नाई कौने कलम से हमार किस्मत लिख उठा रहा कि इतना पछताई था हम तोहार छोट बहिन होई के कि काव बताई। सबका अपने बड़ी बहिन पर नाज हुआ था, लेकिन हम तो तुहें गूंगी बौदी बहिन पाई गए, हमार करम फाटि गए। तोहार बियाह शादी होबे ना करी, और वही नाते हमरो नाई हुआ था। अब बोला चाहत ही तू, यक्को समझ में नाई आवत है, ऊँ करत ही। ऊ शुरू कइ दिहू तू करे कहियन। अरे, उ तो हमरे जिंदगी खराब होई गए बाटे तोहरे जाती, ऊ हरदम करे रहत ही। उ तो बप्पक लागे, गाँव के प्रधान बना है, एक ठो अपने बिटिया के बियाह नाई कराए पौते। बचपने से हमरे सथवे रहत ही, पढ़े हमरे साथे जात रही, लेकिन हम केहू से कह नाई पावत रही कि हमार बहिन हुआ गूंगी बौदी। अगर तोहरे निहायत हम होते ना, तो जाए कहूँ कुआं नारम कूदी के जान दे देते कि तो भाग जाते कहूँ दुनिया संसार छोड़ के। तोहरे चलते ना हमरो उमर निकरी जात बाटे शादी बियाह के, अपना तो इतना उमर के होई गयो। काहे रे, काहे अपनी दीदी बोलत ही इतना? तब का करी अम्मा, एक ठो हमार दोस्त रहा, वो कहत रहा कि तुमसे हम शादी करबे नाई, तोहरे घर में एक ठो बड़ी बहिन बैठी है भाई, ओकर शादी नाई भई, ऊपर से गूंगी बौदी बाटे। जब से हमरे जिंदगी में आई है, तब से हमार जिंदगी बर्बाद कर दी है ये। अरे बहिनी, अहमियत नाई बोला जात, तहार बड़ी बहिन हुए। हाँ, हाँ, जानी था, बड़ी बहिन हुए, इस तो चुप मारे हैं, नाई गटई दबाए गमली खत्म कर दिए थे। सबके सामने हमरे इज्जत के फालूदा करे रहा थी। मैं मारब एक थप्पड़। हमरे बड़ी बिटिया हुए, पूरा घर का काम काज यह देखत ही। तू तो कहूँ यह घरे बैठी रहती हूँ, कहूँ वह घरे बैठी रहती हूँ। आज के बाद जो हमरे बड़की बिटिया कुछ कहू ना, तो मारब एक थप्पड़ खींच के। इतना बढ़िया नेचर के हमार बड़की बिटिया ही, तोरे निहाय हर बार घूमत नाई ही आवारागर्दी करे। इतना काम करत ही, घर के काम देखे, बहरे के काम देखे, सारा काम उहे देखत ही घर के। भले नाई बोल पावत, गूंगी ही। जा वही गुंगिया के लइके चब दो। हमार तो ये घर में कौनो इज्जत नाई है, ये मन कहत है कि कौनो लड़िका का लइके भागी जाई हम। ये घर में वापस ना आई फिर। बहुत तोहार लाडली बिटिया ही तोहार गूंगी बिटिया। का मेरे बुढ़िया, काहे हमरे छोटकी बिटिया कहेन उल्टा सीधा बोलत ही? पप्पा जान लियो, एक ठो हमें तोहरे सहारा बाटे। ये घर में खाली तू ही हमें मोहात हो। अम्मा तो बस अपने बड़की बिटिया कोई गूंगी के पक्ष लइके चलत ही। ये घर में बताओ हमार कौनो इज्जत नाई बाटे? काहे ना इज्जत है तोहार बिटिया? हाँ? जैसे तोहरे बड़की दीदी का इज्जत है ये घर में, वैसे तोहरो बाटे। हम गाँव का प्रधान हुई, हम दोनों बिटियन के बराबर मानब। देखो बप्पा, हरदम अम्मा ई बड़की दीदी की तारीफ करा करत ही, गूंगी बौदी ही तब्बो। हे, ये नए प्रधान जी समझाई लियो, ये हरदम बड़की बिटिया का अपने उल्टे सीधा बोला करत ही, बताओ का तकलीफ नाई हुआ है, बोलियो नाई पावत। तोहरे सब ही लड़ो, हम जाइत बा अपने कॉलेज, नहीं तो हमार कॉलेज के दिनों खराब हो जाई और तोहरे सब ही लड़ो। ये घर का रोज ड्रामा बाटे, ई गूंगी जातो ना अपने घरे की खत्म हो जाए ड्रामा। देखो बूढ़ा, हमरे छोटकी बिटिया को उल्टा सीधा बोला ना करो, नाई ठीक ना खाई। तो काहे कहियन हमरे बड़की बिटिया के बारे में उल्टा सीधा बोलत ही? एक तो बोल नाई पावत ही, जवाब नाई दे पावत ही, तो हमरे बिटिया कुछ कहा ना, हमरे लिए उहे लाडली है। एक ठो लड़का देख आन बा, ठीक, छोटकी बिटिया के फोटो दिखाई दिहन बा। अब दिन ठिकाना बढ़िया से निहाली धैली, चट्ट मंगनी पट्ट बियाह कई देवा जाई, और छोटकी बिटिया के जगह ही बड़की बिटिया के विदाई कई देवा जाई। तू का कहत हो रेणु बप्पा? आखिर माँ यह मेर करबो तो बाद में कहूँ हमरे बिटिया के भगाए न दिए। देखो रेणु के अम्मा, अब 25 रिश्ता आए, लेकिन तो सब चला गए, कहीं बिटिया गूंगी बाटे। अब कुछ उल्टे पुल्टा करे के परी, तब इनके बियाह होई। लेकिन ई तो गलत बात है, छोटकी बिटिया के फोटो दिखाए के बड़की बिटिया के बियाह कई देबो, तो बाद में छुट्टी छुट्टा होई कि नाई होई, जब जान पइहें। देखो बूढ़ा, तू हमें ना समझाओ, हम गाँव का प्रधान होई, कुल जानित है। हियाँ से पठइबे तो कोर्ट मैरिज शादी कइके तब वही लागे पठइबे, तो ना वो छोड़ पइहें और ना कुछ कह पइहें। बतिया तो सही कहत हो, लेकिन अगर हमरे बिटिया का लई जाए के बाद ना माने मोहाए, मारे गरियावे, तब बाद में जो हमरे बिटिया का मारी नाई पीटी लड़का, तो ओका कुल हम देख लेबे। बस तू खाली तैयारी करो शादी के, जोड़ा ओड़ा खरीद लाओ, लहंगा ले आओ, जौन जौन सामान दिए के वका कुल ले आओ, तैयारी बनाए के रखो। बढ़िया सनी शादी बियाह इनके कई दिया जाए, विदा कई दिया जाए, तब वही लागे छोटकी बिटिया के रिश्ता कहूँ देखी। जो ई बात केहू से बतायू तो ठीक खाई ना तोहरे लिए। वैसे पूरे गाँव में हमार थोड़ा नाई बेइज्जती ना कटाई भय है। तो गाँव का प्रधान हुई, ऊपर से हमरे बिटिया शादी नाई हुआ था। बताओ, दुनिया देश के शादी हम करवाई, हमार बिटिया वैसे परी रहे। जो सीधी उंगली से घिउ नाई निकरत है ना, तो उंगली टेढ़ी करे के परत है। जानी बूढ़ा। ए बिटिया, तोहार दुख दर्द हम कुल समझित है, लेकिन का करा जाए, अब तोहरे बप्पा के लगे यह एक चारा बचा है। जानित बा, यह कहत है कि जौन बप्पा करत है, गलत करत है, लेकिन का करा जाए हमरे सब। अब यह एक चारा बचा बाटे, शादी तो करही के बाटे, एक ना एक दिन तो अपने घरे तुम्हें पठवही के बाटे। बताओ बच्चा हमार, कब तक तुमका अपने घरे हम बैठा के रखब, कब तक? हे भगवान, कितना दुख देबो हमरे सबका, कितना दुख देबो। बताओ हमरे कवन गलती रहा हमरे लोग के, जौन हमरे घर में मइयन गूंगी बिटिया पैदा कर दिहो। सारी के जिंदगी खराब होइगा हमरे बिटिया के। ना रो हमार बच्चा, ना रो हमार पुतऊ। जितना तू नैहर में दुख काटी हो, उतने ससुरारी में सुख पाइबो हमार बच्चा, चुपाई जाओ। ठीक, कोई नहीं हुआ था, भगवान हुआ था, माता जी हुआ थी, माता जी। हमार बच्चा कौनो दुख केहू से बताए नहीं सकती ना अपन, काहे भगवान ये मेर किहो, नाक नक्शा बढ़िया दियो, गोरहर चिट्टी बनायो, लेकिन तो आज ये छीन लिहो, काहे कहे भगवान इतना बड़ा दुख हमरे बिट्टी के दिहा हो। अरे हमार बिटिया, हमार बिटिया। अरे पंडित जी, मने इतना दिया से हमका चौकड़ी मार के बैठाए हो मंडप में, अबहीं दुलहिन नाई तैयार भय। मने हम्मे का पता यार, हमहू तो तोहरे सामने ऐसे बैठा हैं चौकड़ी मार के, जय श्री राम, जय श्री राम जपो हमरे निहायत। ई मारा दिन में शादी किहन ना कि हाली हाली कुल काम निपट जाए, संझा ले अपने घरे हुई जाई। रात वाली शादी हमका बिल्कुल अच्छा नहीं लागत है। रात भर जागो, पंडित जी मंत्र पढ़े, सुबेरे तक उनके मंत्र सुनो। दिन वाला शादी सबसे बढ़िया है। हाँ। अरे यार, तुहें लागत बाटे कि एकदम तौआन हो बियाहे बगैर। आखिर मेकअप सेकअप करे में लड़किन का टाइम लागत है तैयार हुए में। ए पंडित जी, हलो दुलहिन आइ गए बाटे, बैठाओ, रीति रिवाज शुरू करो शादी वाला। दुलहिन आइ गए, ई तो दुलहिन के शकल कुछ दूसर मेर देखाई परत है, जौन फोटो में देखाई ना, वही मेर तो नाहीं लागत। ए दुल्हा, उठे के नाहीं बाटे, दुलहिन आवत बाटे, बैठाए के शादी के रस्म पूरा करे के बाटे, नाहीं उठी जाबो तो मुहूर्त बीत जाई। अरे रुकबो पंडित जी, इतना देर तक बैठा इंतजार करत रहन, तिनका 2 मिनट और कइ लियो, देखी तो के हुए दुलहिन। ए, हमका तो लागत है दुल्हवा सक्काई गवा है, यहीं आवत है, देख है। ए बूढ़ा, तू चुप्पे रहो जानियो, अगर दुल्हा चीन्ह गए तो जबरदस्ती हमें चाहे शादी करावे पड़ी, लेकिन शादी होई जरूर। अरे तू के हुओ? हमका फोटो तो शिल्पी के देखाई गए रही, तुम्हें तो हम नाहीं चीन्हित बाटे, के हुओ? अरे दामाद बाबू, काहे हैदासा हो बिटिया के देख के? इन्हीं फोटो तो देखाए रहन जब तोहरे घर आए रहन। अरे ससुर जी, तू झूठ बोलत हो, फोटो दूसरे बिटिया के देखाए रहो और शादी दूसरे बिटिया से करवावत बाटे हो। हमरे साथे तोहरे लोग दगाबाजी करत हो, धोखाधड़ी करत हो। देखो दामाद बाबू, हमरे लोग तोहरे साथे का करे दगाबाजी करबे? जेकर फोटो हम देखाए रहन, वो बिटिया यहाँ हुए। चुप्पे बैठो मंडप महियन और शादी शुरू करो, ठीक है? हो देखो, जान परत है एकदम हम उल्लू हन का। हमें दूसर फोटो देखाए रहे, ओकरे बाद शादी दूसरे बिटिया से करावत है। जाइत है बाहर, बारात वापिस लेके जाब, जाइत है अपने बप्पा से ही लागे बतइबे, पता नहीं केकर लड़की हुए और शादी करावत बाटे हमार। मैं नाहीं करे वरे का बाटे शादी वादी, हमरे साथे धोखाधड़ी करत हो जानियो। बूढ़ा, तुम बगल हुओ तो, अब इनका हम अच्छे से बताइत बाटे। अरे, ई बप्पा तोहर कहाँ चला गए हमका छोड़ के? हमें तो कुछ गड़बड़ देखात बाटे। हम जाइत बाटे ही लागे दादा बारात वापस लेके। अब तू का रोवे लागू? तुहें का भय बाटे? कौन दिक्कत बाटे? हम शादी तुमसे नाहीं कइ सकित बाटे, जानियो? हमें कुछ धोखाधड़ी देखाए परत बाटे। बताओ, लड़की हमें कौनो और देखाए ना, शादी तुमसे करावत बाटे। हम नाहीं करब शादी वादी। कुछ हमें गड़बड़ देखात है, गड़बड़। ई का हो? तो साला हमारा एकदम दिमाग खराब हुअन जात है। तू गूंगी ऊंगी हू का? बोले नाहीं पावत हू। बोले नाहीं पावत बाटी, ऊँ करत हू। ये लोग लागत बा हमार गूंगी से शादी करावत रहे। बताओ, फोटो महियन हमें दूसर लड़की देखाइन और शादी हमार गूंगी से करावत बाटे। ये लोग दादा इतना बड़ा धोखेबाज है। ओ दामाद बाबू, हम हई गाँव के प्रधान और हमरे दामाद जो मंडप छोड़ के भाग जाई तो हमार गाँव महियन कवन इज्जत रह जाई? तनी बताओ, हाँ? भला हमरे दुआरे से बारात लौटी जाए? अरे, ई तो हमरे साथे धोखाधड़ी होत बाटे। प्रधान हुओ तो भले से प्रधान हुओ, लेकिन तो एहमियन नाइंसाफी थोड़ो करे के चाही। पीछे करो, पीछे करो बंदूक, हमका नाई शादी वादी करे के बाई। अरे हमार बच्चा, वापिस ना जाओ, हमरे बिट्टी से शादी कर लियो, बेचारी बहुत दुख काटिस ही, बहुत दुख काटिस है। सासू अम्मा दुख काटिन है तो हमही कुल दुख अपने साथे उठाए ले जाई? हाँ, दुख काटिन हुइहैं, गूंगी से हम ना करब शादी वादी। हमका तो पता ही नहीं रहा गूंगी हिन, फोटो दूसर देखाइन, शादी दूसरे के साथे हुए लाग। चुपचाप मार के खड़ा रहो, हे पंडित जी, सारा मंत्र पढ़ो और ये ई बैठ के चले शादी करे हमरे बिटिया से। बहुत होई गवा इनके टाटा टूटी टूटू टूटू, अब शादी हुई बैठ के। देखो प्रधान जी, ई गलत करत बाटे। जब लड़का राजी नाई बाटे तो जबरदस्ती शादी ना कराओ। सात फेरा हुअत है, सात वचन लई जात है अग्नि का साक्षी मान के, तो ई जबरदस्ती थोड़ो ना हुई। और सार पंडित, तू हमें समझाइबो? हम गाँव के प्रधान हुई, चुपचाप मार के बैठ के मंत्र पढ़ो, नहीं तुहूँ का अब्बैया गोली दागित है। AK-47 हुए, समझो? अरे पंडित जी, हमका माफ करो, हमरे ऊपर गोली न चलायो। हम पंडित हुई, मंत्र पढ़े का काम है हमार, तो मंत्र हम पढ़ दीत बाटे। बैठे सब जने। ससुर जी, एकदम गलत करत हो, हमका तुम्हरी गूंगी बिटिया से एकदम शादी नाई करे के बाटे। अरे बेटवा, कई लियो शादी, नाई गोली खाए लेबो, कवन फायदा? अरे मेहरारू पाई जाबो, शादी कई लेबो तो, भले गूंगी रही। चाप मंत्र पढ़ पंडित, नाई अब गोली चलाई बाटे धाई दे। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम गरुड़म ध्वजम। वर वधू माला पहिराओ एक दूसरे कहियन, और दोनों जने पति पत्नी होई गयो। ए देखो, दुलहिन तो हमार बेटवा बहुत सुंदर लइके आए है। सुंदर लइके आए हैं अम्मा, दिमाग खराब होई गए बाटे। ई का है भैया कि दिमाग खराब होई गए? तोहार चेहरवा एकदम उतरा उतरा देखात बा, दुलहिनियो के चेहरवा उतरा उतरा देखात बा। औ तोहार हरवरवा का होई गए जयमलवा? बताई अम्मा, हमार मेहरिया ई गूंगी बाटे, गूंगी लड़की से हमार शादी तू कराई दिहू बाटे। पहले जाके देख नाई आवे के रहा कि बोल पावत ही कि नाई बोल पावत बाटे। फोटो दूसरे लड़की देखाई ना, शादी दूसरे लड़की से कराई दिहनी, गूंगी ही। आय, ई तू काव कहत बाटो? दूसरे के फोटो रहा और शादी दूसरे से होई गए। हाँ भैया, हमहू कहेन ई बिटिया चेंज देखात बाटे। हम का करी अम्मा, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे, हम शादी इनसे कई लिहन है। अरे बेटवा, जब तुहका पता रहा कि शादी गूंगी बिटिया से होत बा, तो का करे करत रहो? अरे अम्मा, तुहका नाई पता बा, इनके बप्पा प्रधान बाटे। तुरंते जब कहन कि शादी नाई करब, जुरते AK-47 निकारिन कट्टा, और हमरे मुड़े तानिन। यही तो बहुत गड़बड़ होई गए दुलहिन, गूंगी पतुआ पाई गवा गए अब की। अरे अब का होई अम्मा, अब तो शादी बियाह होई गवा, कुछ कइउ नाई सका जात हमरे लोग। अब कुछ न कह पावा जाई मोटकी पतोहिया, प्रधान रहे गाँव के, कोर्ट मैरिज शादी कराए दीन ही, अब तो कौनो हमें रास्ता नाई सुझात है। अब छुट्टी छुट्टा नाई कराए सकत हो, छुट्टी छुट्टा करैबो तो दुलहिन कहिया आधा हिस्सा देवे के परी, पैसा देवे के परी। 10 बीघा खेत बाटे, 5 एकड़ गूंगी का दिए के परी। तो चलो ठीक बाटे, गूंगी ही कौनो बात नाई बाटे, काम धंधा करबे करी, और कुछ बोलबो तो झगड़ो ना कह पाई। अब तो रखे के परी, एकरे अलावा तो कौनो चारा अब है नाई। अरे दादी, तू काव कहत हिउ? तोहार दिमाग तो नाई खराब होई गए? हम गूंगी मेहरारू रखबे अपने लगे? ए बेटवा, बात समझा करो, कोर्ट मैरिज शादी भय बाटे, एकरे अलावा कौनो चारा नाई बा, भगाए नाई पइबो। अरे बेटवा, बात सुनो, तोहार दादी जवन कहत ही एकदम सही बात बाटे। कोर्ट मैरिज शादी होई गए बाटे, अब छोड़ी नाई सकते हो। अब जवन मिल गए बाटे ओका संतोख मार के रहो, जो छोड़बो तो आधा हिस्सा देवे का परी। जाओ, अब दुल्हन का लइ जाओ अंदर और मिल बांट के दोनों जने रहो आराम से। अरे रोओ ना ए बच्चा, रोओ ना। तू हमार पतुआ हुओ, हम मान लिहन बाटे। भले हमार बेटवा तुहका दुल्हन न माने, लेकिन हम मान लियब। अम्मा, तोहार दिमाग खराब होइ गवा। और जौन तोहरे बूढ़ा पिछवा खड़ी ही, उनहू बुढ़ौती में सठियाइ गए बाटिन। बताओ, इतना खूबसूरत जवान हम लवंडा हई, तो हम गूंगी मेहरारू रखबे? हमार जिंदगी एकरे गूंगी साथे एकदम झंड होइ गवा बाटे। हम चाहे इन्हें राखब नाई, भले दूसर मेहरारू हमें चाहे अंते से लावे के परी। तो एकर ऊँ सुनत सुनत सारी के एकदम जू कचाई गया रास्ता भर। ए बेटवा, एहमिया न कहो, तोहार शादी भवा है, कोर्ट मैरिज। ले चलो एका अपने दुल्हन कहिए ना अंदर, और खाओ पियो, आराम करो। हम्मे इनके साथे नाई रहे के जानियो, दिमाग ना खराब करो, हम जाइत बाटे अंते। बेटवा रे, सुन रे बेटवा, कहाँ जात हिस? ए बच्चा, रोओ ना, भले हमार बेटवा तुहें आपन दुल्हन न माने, लेकिन तोहरी सासू अम्मा अबही जिंदा ही, हम तुहें आपन ही पतुआ मानब, हम राखब तुहें। हाँ, हाँ, दुल्हन रोओ ना, रोए से कौनो ही हल नाई निकली। चल के घर में अपने कमरा में बैठो, खाए पिए खातिर हमें सब कुछ ले आए और आराम करो खाए पी के। हाँ दुल्हन, चलो शादी बियाह भय बा, थकी बाटू, चलो कमरा में चलो आराम करो। आए रे हमार मैया बेचारी सबेरही से कुल काम करत ही, दुपहरिया होइ गया, वही बंद न कहिस। हे दुल्हन, हाँ, हाँ, हाँ। हे दुल्हन, सबेरही उठी हू, तब से कुल काम करत ही, दोपहर होइ गया, वही ना ताब लिए तू। चलो अपने कमरा में आराम करो, ना बीमार होइ जाबो तो कुछ न कह पइबो। हमरी दुल्हन केतना काम करत ही, बताओ। समझ गयन का कहत ही दुल्हन, इहे कहत ही ना कि काम ना करब तो बैठे बसर नाई हुई, अतना काम नाई करे के चाही। चलो दोपहरी में 2-4 घंटा आराम कर लियो, तब फिर संझक किहू काम। अतना नाई काम करा जात है, बीमार पड़ जाबो कि रह जाबो। हाँ बिटिया, समझ गयन। तो पूछत ही खाना खाएन? हाँ, सबेरही खाएन, नहा दिहू तो रहा। घर वाला खाना खाएन पूछत ही। अरे बच्चा, हम दोपहरिया में खाना नाई खाई थे, सबेरे खाई थे, फिर संझक खाई थे, समझियो? अब चलो आराम कर लियो 1-2 घंटा, तब फिर कुछ काम किहू। हमार बच्चा बोले नाई पउतिन, लेकिन तबो सुरताल बच्चा हमार बैठाए रहत ही गावे कहियन। सबेरही उठत ही और दिना भर कमवा करते रह जात ही, भले बोले नाई पउती हैं। बहुत सरियारी पतुआ हम्मे मिल गई ही। इतना काम करत ही, इतना काम करत ही कि हमसे देख नाई जात है, बेचारी के ऊपर तरस आइ जात है। भगवानो कवन कवन मेर मनई रच दियत है। अरे दुल्हन, तू हमार इतना सेवा करत हू कि हमसे देख नाई जात है। रात भर गोड़ मीजू सोयू नाई, अब यह जुन उठ के आयु बा कामे से तनका छुट्टी मिला है तो फिर मूड़ मीजे बैठी गयू। हमरे नसीब में नीक लिखा रहा दुल्हन, नाई दूसर के आय हुआ तो तोरा सेवा हमार थोरो करत कि तेल ले ले हमरे मूड़ में मालिश करे, पैर में मालिश करे। हमार किस्मत तेज रहा कि तोहरे अस पतुआ हमें मिल गए बाटे। अच्छा, अच्छा दुल्हन, समझ गयन हम। इहे कहत ही ना कि हमरे सास पाए के तुहू धन्य होई गयू। अरे दुल्हन, अब हमहू तोहार बतिया कुल समझ जाए लागेन बा। अब हमार तोहार जोड़ी एकदम जमी गए बाटे। तू बहुत नीक हिउ दुल्हन, तुहका बहुत बढ़िया संस्कार मिला बाटे अपने नैहरे सनी। तू कौनो चीज के डरावा ना करो दुल्हन, जौन खाए पिए के हो तौन कुल हमें बताए दीन करो। कुल चीज हम मंगाए के बनवाए दिया करबे। कब्बो तू बनाओ, कब्बो हम बनाइब। हमरे दुई जनी सास पतुआ घतन न रहबे, महतारी बिटिया घतन रहबे। तुमका अपने महतारी के कमी कब्बो खली नाई, ठीक? अम्मा, ए अम्मा, इधर ताको तनी घर। अरे बेटवा, ई तू काव करे बाटे? दिमाग उमाग तो तोहर नाई खराब होई गया बाटे? ई माला वाला पहिर के आयो बाटे, शादी वादी किहो है का? अरे अम्मा, शादी तो करबे किहन है, देखात नाई है तोहरे? हमें ऐसे मॉडल मेहरारू चाहत रहा जौन स्टाइल से रहे बढ़िया, गूंगी ऊंगी नाई चाहिए हमें। तोहरे निहायत नाई कि गूंगी बौदी से शादी कर दिहन है तो साड़ी पहिनत ही वका रख लिया हम। आजकल डिजिटल जमाना है जानियो, साड़ी वाड़ी नाई चलत है, बढ़िया ऐसे सूट वूट चलत है। तो अम्मा गोड़ छुईत है तुम्हार, हमका आशीर्वाद दियो अम्मा। अरे बेटवा, मेहरिया तो ले आयो है, लेकिन तो अपने मेहरिया के लियो जहाँ मन कहे तहाँ रहो, हमका नाई जरूरत बाटे तोहरे मेहरिया के तोहार। अरे अम्मा, मेहरिया ले आए ना तो का सोचत हो कि रहे न दियब तो रही न पाइबे? जाइत है अब्बे किरावा लियब कमरा और वहीं रहा जाई दोनों जने। ठीक है, ठीक है, जाए कमरा लियो और रहो, लेकिन तो हमरे 10 बीघा खेत बा, वहू से तुहें बेदखल करीत है। वका हम अपने यही पतोहे के दियबे, तुहका फूटी कौड़ी न देबे। चला जाओ लइके आपन मेहरिया हमरे आँखी के सामने सनी। जौन बेटवा हमार कहा नाहीं मानिस, दूसर शादी कइके ले आए मेहरारू ई। हमका तोहरे दूनो जने का नाही चाही, तुहका कुछ न दियब, खियत घर कुरिया कुछ न दियब, यही अपने पतोहे के नामे करब। ए अम्मा, हमें तोहार घर कुरिया नाही चाही खियत, हमें भगवान दुइ ठो हाथ दुइ ठो गोड़ दिहा बाटे, अपने मेहरिया का कमाई के खवाई देबे हम। ए, तोहार अम्मा का कहत ही, तुमका सही वहियन बेदखल कइ देहे हैं अपने जायदाद से। ए, तू टेंशन न लियो डार्लिंग, भले अम्मा हमका घर खियत न कुरिया न देहे, चलो अलगे आपन दुनिया बसावा जाई, अलगे कहूँ रूम लइके रहा जाई। मने हम फटीचर के साथे रहबे का? सुने रहेन 10 बीघा खेत है, तोहरे घर दुआर बढ़िया बना है, तो यही पाए तोहरे लगे आयन ना। जब तोहरे कुछ हइये नहीं बा, तोहरे अम्मा तुहे कुछ दियबे ना करिहें, तो हम तोहरे इस फटीचर के लगे ना रह पाइब। हम चलेन अपने रास्ता, तुम रहो अपने रास्ता। अरे कहाँ चल दिहू तू, कहाँ चल दिहू? वही हमसे शादी किहू, तुरंत भाग गई छोड़ के हमें। देखो बेटवा अपने दुलहिन का, जैसे सुनिन कि हम तुमका बेदखल कइ दिहन है अपने धन जायदाद से, तैसे कैसे उल्टे पाँव भागी। देखो आजकल के मेहरारू ऐसे हुवत ही जौन भगाए का आवत ही, वो जान जइहें कि हमें घर खेत कुरिया कुछ ना मिली, तुरंत भाग जइहें। भले से ये गूंगी हैं, लेकिन दिन रात हमार सेवा करत ही। सोचो हमार इतना सेवा करत ही तो तुम्हार कितना सेवा करिहें। अरे आपन आँख खोलो, दुनिया के देखो कि गूंगा ऊंगा से कुछ नाई हुवत है। तनका आत्मा आपन साफ होए के चाही और दिल साफ होए के चाही। समझो बेटवा, आजकल के दुनिया महिया जेकर मन साफ और दिल साफ मेहरारू मिल जाए, भगवान तेकरे ऊपर दक्ष रहत है। दिन रात तुहें याद करत ही है, लेकिन कब्बो तू एक्को दाईं इनके ओर नाई देखते हो। हाँ, इतना तुहें मोहात ही, इतना मानत जानत ही तुमका। हाँ अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। हमका नाई पता रहा कि ये इतना हमें मोहात ही, भले गूंगी हैं, और इस शहरी लड़की का हम लइके आए, 1 मिनट में हमें छोड़ के भागी गए। हे अम्मा, बहुत बड़ी भूल होइ गई हमसे, लेकिन अब जैसे तू कहबो वैसे हम करब। हे मलकिन, तिनका इधर आओ, हमरे लगे आओ। हे रेनू, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई। खाली हम यह न देख पाएन कि तुम बोल नाई पउती है, तोहरे दिल का, तोहरे आत्मा का हम नाई देख पाएन। हमका माफी दे दियो रेनू, हमेशा तुमका मोहाबे और मानब जानब। अरे दुलहिन कहत ही ना भैया कि हमहू तुमका बहुत प्यार करित है ना, तू कब्बो हम्मे छोड़ के जायो ना हम तुमका छोड़ के जाब। अरे अम्मा, तुम समझ जात हो एकर बोली? हाँ बेटवा, एका जब से हम मन से माने लागेन, जाने लागेन, एकरे साथे रहे लागेन, तब से एकर भाषा हम समझ जाइत है। तुहू जब माने जाने लगबो तो एकर भाषा समझ जाबो। देखो भैया बाबू लोग, आखिर हमार बेटवा हमरे पतोहे का माने जाने लाग। हम तो चाहित है कि एकदम पलकों पर बिठाए के रखे हमरे पतोहे का हमार बेटवा। जे जे भैया बाबू लोग हमरे वीडियो पर कमेंट करत हैं, तेका दिल से शुक्रिया। ऐसे हमरे वीडियो पर आपन आपन कृपा बनाए रखें, प्यारा प्यारा कमेंट करा करें। और आपके अपने आराध्या कार्टून 9161 चैनल पर यहाँ बढ़िया बढ़िया कार्टून और कॉमेडी आवा करी, हमेशा एकर मजा लीन करा जाए। वीडियो का लाइक करो, चैनल का सब्सक्राइब करो, एक ठो प्यारा सा कमेंट करो।